दूधू, आज हम दूधू पिएंगे। आए, आए भैया। ए, पागल कहाँ से आया? भाग, भाग पागल। देखा पगली। भाग। 10 रुपया नहीं तो 50 रुपया नहीं। भाग। ये 10 रुपया कमाई नहीं ना, इनका आई गए पगल घंटी का कहाँ से। भाग। भाग। मार दुई तमाचा। जा। हट। हाँ, निशान पगला क्या? एक तो यार, सुबह सुबह में भैया पता ना कहाँ सार चला गया। तो साले के भले करता है। मूड खराब ऐसे। कौन गा हो साले? एक तो अगल पगल है, माई बाप एक ही भाई पैदा कर देना, पता ना कहाँ गया है। चलिए देखी सार के मुर्गा है, तो पगले के सारे बुद्धि क्या है। एक चलते हैं, मार खा गिरे सारे के। चलते ही देखी थी यार, कौन गा हो सारे। चलिए देखी सार, हुई अपने अड्डा पर है सार। यह अगल पागल कहाँ से हमारा भाई हो गया है। कहिया लेटा है? ए पगला, पगला, ए ससुर ना, अबे कहिया लेटा है? तो का अम्मी कहेन कि घरे बैठे तो पगला ही चला। चलती, चलती, उठ, उठ, उठा भाई, उठ, उठ, भाग, भाग। साले हमका काम धाम तोहे चलते हम काम धाम ना के, और तोहे चलते हम बियाह शादी अबे तक ना बा। कि पगला के बियाह होई तो हमार होए। पर चल, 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 चल। ये पैसा है? ये सारे तू मर जाता। कहाँ जाता है? चल, चल, हमर से, चल, चल। भैया, रुका, हेलमेट। हेलमेट है? चल, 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 चल। चल सीधे जा, चल, चल। चलते भैया। और सीधे घरे दिखाए, अम्मी इंतजार करती हैं, ठीक है? वो लड़का है, खेला लिखा। लड़का, लड़का ना खिलाओ, हाँ, लड़का ना खिलाओ। जा भाग, भाग। कहे मारो? नहीं, सीधे जा, भाग, भाग। सीधे चले जा, ठीक है? और हम जाते काम है, ठीक है, कतो? जा सीधे घरे। फिर, अरे पागल, जा साले के। भाग बोले, भाग। जा सीधे घरे, जा, भाग। हे भैया, राम। ले बेल्ट आई। लगाओ। पिल्लू। खाना खाओ? मैं पिल्लू आ। हेलो पिल्लू। जा। दूधू, आज हम दूधू पिएंगे, आज हम दूधू पिएंगे। ओ चंदन। हाँ? जौन ट्रैक्टरवा कहे रहे आवे के, हाँ। कोयरो वाले का भी आया नहीं यार। अरे यार, ओकर चक्को टूट गया है। कौन चक्का, कौन टूटत बे? जौन चक्को बटन में बड़ा लगा रहत बे। चक्का पंचर हो जाए, टूटत है। हाँ, अच्छा, उहे पंचर हो गया है। पंचर हो गया है? हाँ। तो आ जाए ना यार, आ गया भाई करे। आ गया भाई करे। एक आध मनई कैला जाए ना। तू तो हाँ। तू हाँ, हाँ, वह मिल के बात लेबे। एक मनई करे के पड़े, ओकर ढोआऊ तो पड़े। कई ले मनई तो ऐसन बहुत है। एक दुनिया कुकरी पिलवा सारे पैदा हो गया है। अरे मारे हैं, नरक कई दे। नरक कह दे हैं सारे। आज हम दूध पिएंगे। ए भैया, भैया, 1 रुपया दे दे। 1 रुपया। 1 रुपया सारे, 1 रुपया। हाँ, 1 रुपया दे दे। भाग जा सारे, ना तो पटक के मारब हियाँ। 1 रुपया दे दे, 1 रुपया। भाग सारे हियाँ। मार ला, पटक के मार ला, 1 रुपया दे दे। अब हम कहाँ से लेके आइबे? 1 रुपया दे दे। हमरे पास ना है। भैया, 1 रुपया दे दे। अरे नाही बाबा, भाग यहाँ से, भाग, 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 जल्दी भाग। 1 रुपया। नाही भैया, दिमाग ना खराब करा। दे दे भैया। अब भाई, दुइ हाथ मार दे। 1 रुपया दे दे, 1 रुपया। कइ देहे ना सारे, हमरे पास पैसा नहीं बा ना। भैया, 1 रुपया दे दे। भाग सारे, भाग। 1 रुपया दे दे भैया, 1 रुपया, 1 रुपया दे दे। जब कइ देहे यार, तब यार बेशर्मा यहाँ का है यार? 1 रुपया दे दे भैया। चुप रहते, हम जाते खुदे। भाग सारे, भाग, भाग। सारे भिखारी आया। 1 रुपया ना है। ए भैया, ए भैया, 1 रुपया दे दे। अरे जा यार, अब 1 रुपया। पैसा नहीं है, जा, मूड खराब करत है। भैया। ई सार पागल सार कहाँ? जा सारे। कहाँ जाबे? पगला कहाँ गए? भाग बेटा, हट। जा सारे, यहाँ पे कोयर बलावे लगे, सारा ट्रैक्टर नहीं आवता है, तू आइए दिमाग खराब करे। 1 रुपया दे दे। पहले ई सब हटाओ, भाग पहले, जा। ई कबाड़ वाला दे भाई, भाई, भाग, भाग, भाग सर। चलिए, भाग, भाग। जा तक नहीं। पागल सारे, का जाने कहाँ सुबेरे सुबह से दिमाग खराब यार है। एका पगले का। आई, जा तक ना उतारी। भाग, भाग। देखो सारे चप्पल। मार देगा, मार सारे जूता मार। मार सारे। देखो सारे का। चप्पल वाले भाग गए तो। आया सारे, आया। तोरे भाई के लगे चली तो। पगला साहब, हमरे घरे गया कि ना गया, हमरे अम्मी इंतजारो करत रहे हैं। ए, रुको, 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 यार, रुको। ई तो है पागल भाई यार, सारी सार चप्पल लेके भाग गवा। घर गवा? अरे, अबे हिम दगवा खदेरे चप्पल लेके भाग गया? देखा तो आया, एक गोल चप्पल पहने, एक भी चप्पल लेके भाग गया। मारे ना होगा सारे का? अरे, वो मिल जाओ का सारे, तो है इज्जत करते हैं, ना जानते हैं, ओका सारे को बहुत मारी। चलो भाई, शुक्र है तुम्हारी इज्जत करता है, बहुत बढ़िया भैया। तो हाँ, इज्जत ना करता है, तोहरे बाप के इज्जत करता है वो। चल भाई, तो हम मारता है। ठीक है, कोनो बात नहीं है। चल, जब हम चप्पल मारे, सारा हमार कोनो इज्जत ना है, तो सारी हमारी इज्जत करता है। ए, सार पगले के चलते हम कहाँ कहाँ मार के। कह रे, तू तो चप्पल लाया तू। हाँ? चप्पल के लाया? ठीक है ना? हाँ? चप्पल के लाया? चप्पल, चप्पल। हमको पागल सार हमको। ए, चप्पल है, तो चप्पलो का का हो गया? हाँ? उठ पहले, उठ, उठ, उठ। ओ, हमका चप्पल मारे कहा जाता है, इज्जत ना तो बाप की इज्जत कर दे। चल, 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 घरे भाग। हट, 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 हट। हाँ, हाँ, हम सुन रहे हैं। सर, तो चल, हम कितना डांट खाते हैं। सर, हमके चप्पल मार रहे हैं, मुरई लेके। तो हम बताते हैं। ओका पहले चप्पल दे तो। ओकरे साथ चप्पल मुँह फेंक दे। अब तो वहाँ बुलेटिया ना। तो राम बरन, चप्पल हमका मार रहे हैं, चप्पल धमकी देता है। तो आप तो अपन चप्पल पकड़ा, आज बस चप्पल मारा ना। ओका पागल सारे हमार कौन इज्जत है, जो तू हमारी इज्जत करता है? ओका समझा दे, हाँ, एक अति आए ना पावे, ना तो ओका साले का मार के फेंक देवा, ठीक है? ठीक है, जा हटा। हाँ? तू चप्पल मार हमका। तो आओ, तू हमरे दुआरे आके ज्यादा गरमा ना, तू अपने घर गरमाया। अब इतना मार मारा साले ना। घर में तो ना कुत्तो शेर होता, ठीक है? हम तो बाहर कहीं। ज्यादा है।